अरे मुन्नू, घास खाबे का भैया? का बताई? अबहीं रुका, अबहीं मलकिन का कहित है जाए घास छोल लावे। हमरे मुन्नू हरे भुखाई गा है भैया रे। आय माय मुन्नू रे। जब से बुढ़ाई गएन, कौनो काम करते नहीं कि जाई बोकरी के घास वास लाए दी। या देखा, बस ये बोकरी के बच्चे खिलावत हैं। चली कुछ कोर पाती कै ली, आज हमरे पन्ना लाल बेटवा परदेस जइहें। सुनत हा पन्ना लाल के बाबू? का कहती है हो पन्ना लाल के अम्मा? पन्ना लाल के बाबू, जात ही अलुइया में अपने कोर चार लावे, बहुत हरियर बाटे हुआँ। तो जानती है पन्ना लाल के माई, तनी के जल्दी आओ, हाँ, कोर पाती जाओ उचारी, जल्दी चली आओ, ठीक है? ठीक है, हाँ। भाग जाओ उचार के। जा, जल्दी होई के चली आओ। आज हमरे पन्ना लाल बेटवा परदेसो चला जइहें। अब बुढ़ापा में कहूँ एक सहारो न रहि जाए। और कहाँ कहाँ पन्ना लाल बेटवा चला गए, उनके माई चली गई कोयर उचारे। अब दिनों बैठत चला जाता है। आई जाते हैं जल्दी तो कुछ बनाए देती भैया का। आज हमरे गोपालो कहे रहेन, कहेन चलब कमाए, हमका धोखा दे देहेन यार। अब अकेले बाटे, जाई अपने माई क कह दी, नहीं तो हमका संजय जी कैसे जाब कमाए। बाबू, बाबू, माई कहाँ गई? ठीक है बेटवा, तो अलुइया खेत बाटी तोहरे माई, जा चला जा भैया, बोलाए लावा, तोका कुछ बनाए उनाए दे भैया, ठीक है? ठीक है। माई हो, ए माई। माई, ए माई। हमरे पन्ना लाल बेटवा कतहूँ गोहरावत हैं का? कहाँ बाटू माई हो? माई। या बाटे पन्ना लाल बेटवा, ऐसे चला आवा। माई, तू हियाँ आया घास उचारे, हमका जाए के कमाए, चला हमार खानो बनाए दे। हाँ पन्ना लाल बेटवा, हम तो भुलाइन गए कि आज तोका जाए के बाटे। इहे कोरवा तनी ज्यादा बा, रुक जाए, तनी उचार ली चली। ठीक बा माई। चला पन्ना लाल बेटवा, तोका बना दी कुछ पूड़ी उड़ी। चला माई। जानती है पन्ना लाल के माई, पन्ना लाल बेटवा अपने चला जइहें तो का होए, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। हाँ? और का? हाँ, अबे ताई रहे, कुछ काम बूत परत रहा तो अपन कई लेत रहे, बहुत आराम रहा। अब पन्ना लाल बेटवो चला जइहें तो ऐसे भगवान बितइहें। अब का करा जाए पन्ना लाल के माई, न कमइहें तबो तो खर्चा कैसे होए? और हाँ? का? अब अपने सबके बस के तो कुछ हबे नहीं है। हाँ, तो ये सोच के जाए दे, चार पैसा कमाए लगिहें और बहरे के देख लेइहें कुल आपन। रहत ही तो हबे हमरे भाई करा के बेटवा हरे। हाँ, तो आपन सब परिवार है हुआँ, उन्हीं के साथे आपन करत रहिहैं। हुआँ टेंशन नहीं है। पहले बात हमहू रहत रहे तो का जब लिया गए रहे पहिल दाई। हाँ, यह है, जाए दे, चला जाए, कौनो बात नहीं है। चला बाबू, हमका लेट होता है, अब हम चली हैं। जाता भैया? हाँ बाबू। चला, खुशी रहा बेटवा। चलते हैं माई। खुशी रहा बेटवा। संभार के जाया भैया। ठीक है बाबू। हाँ बेटवा, देखे रहा। चला तनी बहरवा ताई विदा कर आई। अकेले जात हैं भैया। आवा भागी, आवा जल्दी जल्दी। चला जात हैं भैया आज। जानता बाबू? हाँ भैया। अब हम जात ही, अब तू सब घरे लौट जा। चला जाबे बेटवा? हाँ बाबू। चला ठीक है भैया, पेटिया धई के मना ला डीह बाबा का, गोड़ो धई ला बेटवा चप्पल उतार के। ठीक है बाबू। हाँ, धई ला भैया, गोड़ धई ला डीह बाबा कहीं। कह दे तोका सफलता दे। ठीक है बाबू। हाँ, हाँ बेटवा, ले ले, आराम से जाया भैया। हाँ, हाँ बाबू। अब जा तू सब लोग। हाँ, ठीक है बेटवा, जा। चला, पन्ना के माई, आवा चले, चला चली भैया, जाता।